एक्सरसाइज 14 सारे ग मा पा पा दा दा पा मा मा पा दा नी सा नी दा पा सा नी दा पा मा ग रे सा स दे ग मा प प दा दा प मा मा प द नी सा नी दा प मा ग रे सा स रे ग मा प प दा दा प मा मा प द नी सा नी दा प मा ग रे सा।